ये देखी लड़कवा क भुच्ची आवत बाटे और चली देखी पंडित जी से ओकर कुंडलिया बिचरवा ली, राशि के नमवा। सरवा आवत बा, फिर परेशान है करे, 500 रुपया है हमार उधार है दक्षिणा, आज तक नाहीं दिहे यहाँ। आइए ससुर परेशान करे, आवे दे बताई था जिनके। पितामहे जगतो माता धाता पितामहे वेदं। पंडित जी, पालागी। भैया खुश रहा। पंडित जी, एक ही जल्दी विचार देते, हमरे उहे लड़के भा बाटे। हाँ। और ओकर कुंडली के नमवा विचार देते और जल्दी विचार देते, ओकरे हुचकी आवत बा बहुत। चला तू 500 रुपया हमार दक्षिणा बझाए हा, और दिहा ना, मुँह उठाए बस चले आया पंडित के लगे। अरे पंडित जी, विचार द्या, ओकर जल्दी विचार द्या, पिछला वाला तो जैसे कि हिसाब किताब होइ जाए, लेकिन पहले विचार देता, लड़कवा ठीक हो तो पैसा तो मिलबे करे। का भा है लड़कवा? ओकर लड़कवा के हुचकी आवत बा। हुचकी आवत बा? हाँ। ई तो राजू हुचकही आए, ओकरे बीमारी आए। ई कौन बीमारी आए पंडित जी? कोरोना सुने रहे? कोरोना तो सुने रहे। पहले सुने रहे करे? पहलवा आइन रहा। हाँ, हाँ, तो एकरे पहले जानत रहे कोरोना? एकरे पहले कुछ ना जानत रहे कोरोना, कोरोना। ई नई बीमारी हुचकही, जैसे लड़का पैदा हो तैसे ओकरे हुचकही बीमारी आई जात है। पंडित जी, ई कौन बीमारी आई? अरे, बहुत खतरनाक बीमारी बा भैया। पंडित जी, रसिया के नमवा बाद में विचार देते, पहले हुचकही बीमरिया विचार देते, ओकर ठिकात तनकी। हाँ, तो एक उपाय बा, लेकिन एक ठी जंत्र लागी। कौन जंत्र लागी पंडित जी? अरे, उ जंत्र हम ओका सिद्ध करके बनाई दिए। पंडित जी। हाँ। विचार देते जल्दी, और हेला पैसा 1100 रुपया पकड़ते, और ओकरी बाद हमका जंतरिया दे देते जल्दी। जा, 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 1100 रुपया जंतर मिलबे करा था, एहू उधार होत बा। अरे पंडित जी, जौन उधार होत बा, उ तो जैसे आगे पीछे फिर बिचरवा, उ तो देबे करब। तो अच्छा, जा फिर आधा घंटा बाद आया, हम तब तक सिद्ध कइके बनवत ही, जा अकेले न बने हो। पंडित जी, थोड़ा लेकिन जल्दी, क्या है, वो लड़कवा हुचकत बा बहुत। हाँ, हाँ, जा ही, जा, जा भैया, जा। अच्छा, ठीक है पंडित जी। हाँ, आधा घंटा बाद आइए। ठीक। तेरी 1100 निकाले हैं, इनका जंतर बनाई दी। लावा वैसे दई देते ही झाड़ फूंक के राखी पाती बनाई के। 100 रुपया खर्चा न लागे, हमार सगरो। कहाँ से आते हैं ये? आवे दे जाई, अब बनाई लाई जंतरवा वैसा। चला, ये जंतरवा दई देते ही सारा का सब वसूल लेबो से। पंडित जी, पलागी। अरे, खुश रह ले, जंतर पंडित जी, जंतरिया बन गए। बस, बस, ले, ऐसे पकड़ा। जय पंडित जी। एकर राखी गिरे के ना चाही। बिल्कुल पंडित जी, गिरे ना। पंडित जी, ई आराम होइ जाए। एकदम आराम होइ जाए। पंडित जी, बहुत ज्यादा हुचकी आवत बा, तुरंत। हाँ, जा, जा, चांदी के उथुम है, हाँ। एकर डाक जा, तुरंत पहिनावा, आराम होत है, जा, जल्दी जा। पंडित जी, जंतरिया बहुत महंग बतावत है, चांदी के। हाँ, और का? और कोनो जंतर में न चले पंडित जी? नहीं, नहीं, और कोनो में न चले। जा, चांदी वाली जंतर में का तुरंत पहिनावा लड़के, जा, जल्दी जा। नहीं, बड़ा भयानक रूप लइ ली। फिर एकर इलाजो हियाँ ना होई, जल्दी जा दौड़। ठीक है पंडित जी, जाते इतना पैसा व्यवस्था कर ली तो। हाँ, हाँ, जा, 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 जा। दक्षिणा हजम करिहैं, हमार दक्षिणा क्यों ना हजम कर पाई, सबा ले आके दे दी, ये हजम कर ले। पंडित जी, पलागी। कहाँ फिर आ गया यार? जंतरिया आराम ना किहिस, एकर निकाल लेन जंतरिया में से। अरे, जंतरिया आराम ना किहिस? नहीं पंडित जी। कौने जंतरी में पहिनाए रहे का? पंडित जी, तू से बताए रहे ना कि वो व्यवस्था ना हो पाए, पैसा बहुत ज्यादा लागत बाटे, एका तांबे के जंतर में 3 रुपया खरीद के पहिनाए रहे। हाँ, जगह ससुर तहर कोताही रहे, वो आराम करे, हम चांदी के बताए रहे तो तांबे के, जा तू जाना तहर काम। अरे पंडित जी, लड़कवा बहुत परेशान। अरे भाई, हम ना कह पाउब भा, जैसे जा अब तू जा, सीधे तुम्हें दुबई जाए के पड़ी। जा, एक मंत्र मार दे, हियाँ तोहार इलाजे न होए। ए, गुरुजी, हियाँ जा, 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 भाग इनसे, भाग, भाग इनसे, चला जा हियाँ, मुँह उठाए, चांदी कम रहन, ते हमें काहे बना, भाग जा ना, तू ठीक करिए ससुर कहाँ, जीव बचा, वो आराम करे कहूँ, जंतर बने होई तब आराम करे, जा साले।